इतने जोर हमरे पितकवा प लाग है मोर बड़की जिज्जी, तुहे का बताई हे हमार जिज्जी, वह दुलहिनी के ऊपर कि एतनौ तू नाय जानिउ, एतनौ नाय पढ़िउ लिखिउ, माने तू एमए बीए पास यहा, एमए बीए के तक के पढ़ाई में एतनौ नाय तुहे पढ़ावा गा हो कि अपने से बड़े के सम्मान करे के चाही, पलट के जवाब नाय दे के चाही। हमरे बड़की जिज्जी का का नाय वह कहि डारी। जानिउ दखिनहा, रिसिया तो हमरे बड़ी जोर लाग कि ई कवन पढ़ाई हुअत है जौने में कि मान अपमान सम्मान नाई पढ़ावा जात है। पहिली क्लास में लड़िके पढ़े जात हैं, वहीं समझाए देत हैं टीचर कि अपने से बड़े का जवाब नाय दे का है। जब बड़े बोलत हुए तो छोटकवा कूद के नाय बोलत, और तो और सबके गोड़ धरे, सब कुछ करे सिखाए देत। हम कैसे मान ली कि एमए बीए तक की पढ़ाई में कहूँ सम्मान करे नाय बतावा गा। एक बात देखिहू, केहू के उ दुलहिन बिना नाव लेहे बात किहिसी? अरे बड़की जिज्जी, जब ई कहिउ तो हमरे ई बात याद आइ गए। एक बात तू सुन देखिहू, केहू के गोड़व नाय धरिसु, का पढ़ाई लिखाई में पैर छुए नाय सिखावा जात? अरे मान ला हम एमए नाय पढ़े, बीए नाय पढ़े, इंटर तक तो हमहू पढ़े ही। लड़के स्कूल जात हैं तो सबसे पहिले गुरुजी लोग गोड़े धरे सिखावत हैं, लेकिन महा अनुशासनहीन मेहरारू है, ओकरे अंदर तनिको तमीज नाई है। मारे इनके घर का डीह डेला कइ दे। अबे तो बहुत नीक लागत ही हमार भाभी, हमार दुलहिन एमए बीए पास आई हैं, पता चल जाए इनके सबका। एक चीज और नाय देखे बड़की जिज्जी, नंद जौन है बड़ी है तो ओके नाव लइ लइ बोलावे, नाव लइ लइ, संगीतिया संगीतिया कहत रही। घरों में जब ई बोलावे गए तब्बे हम सुन लेहन, ये कहीं चला भाभी तुहें देखे वाली आए हैं, तो कहीं कि उ तो हम कैमरा में पहिले देख लेहे रहन संगीतिया, तब्बे हम सुन लेहन कि ई तो इनके घर वालन के कोई के आवाज होए ना। एके मतलब आए कि दुलहिनिये के आवाज या दुलहिनिये के आवाज अलग ही, और तो सबके अपने सब चिन्हबे करी थी, सारी जिंदगी साथे रहे ही। तनै नाय, आदमियों के नाव लेत होइहैं वह, तुहें का पता? आजकल के तो फैशन आए, एक अपनेन घरे अम्मा नाय ले देती कोई का, अपनेन घरे पुरातन रिवाज है और सबके हियाँ नाय है। ये नाव लेके बोलावत होइहैं उनका। और तो और आजकल मेहररुअन के एक चार यहाँ है बड़की जिज्जी कि अपने मर्द के अगर उ नाव न ले पइहैं, दूसर नाव राख लेइहैं, ओका लइके बोलइहैं, लेकिन बोलइहैं नावे से। एका कौनो सराफत नाय कहा जात, एका कहा जात है बदतमीजी, समझियो ना? आखिरकार नंदियो तोहसे पद में बड़ी है, बेशक उमर में छोटी हुए, इनके तो बड़ी है, बियही था वही है। दूसर है कि मर्दो तोहार तुहसे बड़े हुए पद में, चाहे उमर में तनी छोटे चल जा, तब्बो सास ससुर तोहार तब बड़े हैं। तो एका कहत हैं बदतमीजी, सबके नाव ले ले बोलावे का। एक हमरेन घरे यहाँ हदे पदे बोलाए जात है, ना देखतू ना इनके ननकनी वनकनी खिया सब इनके भौजी हरे नाव ले सब कुछ कहे, तो वो वैसे घर के आए हैं। हम कुल मिला के जानी थी कि दुलहिन बड़ी चंठियाई है, बस और कुछ ना। हमका तो बड़की जिज्जी सबसे ज्यादा खलिया कि हमरे बड़की जिज्जी का और हमरे अम्मा का जवन कहिस, हमका जवन कहिस ओके तो हम चला जाए द्या। जब हमसे बड़े बड़े के अपमान करी रही रही तो हम के होई, कौने खेते के बथुई होई, लेकिन सबसे ज्यादा खला जौन अम्मा का कहि दी या तुहका कहि दी। ई चीज इतना खलिगा हम्मे, हमार मना कहे थप्पड़ खींच के मारि देई। अहे जिज्जी, एक चीज ना ध्यान दियो, अतना पहिरे ओढ़े ना रही, कितने बहुत राजा दैव के बिटिया लागत रही कि गहना गीठी से लसी रही कि हेरिये से ढेर पाए रही, कोहरिये से ढेर। जितना हमार बूढ़ा हमरे सबके चढ़ाव में देहे रही, उतना इनके देहिया पर देखात रहा। अब कहूँ अलगे लाकर बैंक में रखे हो तो अलग हो, और टरकियो में समनवा उतरा, बड़की जिज्जी, जितना हमरे में उतरा रहा, ओसे ज्यादा तो नाय देखात रहा। नगदवो नाई हमरे से ज्यादा पाए यहाँ, ना गाड़ी नहीं पाए यहाँ। केवल एक जबनिया इनके सबसे तेज ही, नाव कहे कि एमए बीए पास ही। कुल कुछ नाय बढ़िया है, कुछ नाय। अब मुखरियो नाय नीक है, नैनवो नक्शवा नाय नीक है। इनसे नीक तो इनके बेटउआ है, जौन पतोहिया लाई हैं, एसे नीक इनके बेटउआ है। ये पता न कहाँ फँसी गई। हम तो कही थी चंडालिन लाई हैं, पता चले अपने अघाई जइहैं होए से। एक तरफ वह सबके नाव लेती रही और कहत रही कैमरा लगवाए हन, ये है वो है, दूसरे तरफ इनका देखी, इनके बूढ़ा का मुस्किया मुस्किया बगल कई जात रही। मार घमंड के मारा बैठबो ना भई हमरे सबके बगल, देखी हू कि ना? जाए द बड़की जीजी, अपुआ अघइहैं, हमरे सबका का बा, हमरे सबका तो हिले मिले के बात ही, कब्भो मेल मिलाप भा, कहूँ शादी प्रोग्राम में न आए गए भा। जे 16 दिन झेले का है, वह आपन मुस्कियात ही, तिनके मुस्की बहुत जल्दी जाए वाली है, एका ध्यान रखियो, ये रोइहैं, फेकार छोड़ के रोइहैं। सही कहत यहा दखिनहा जिज्जी, सही कहत यहा, बिल्कुल अपने घरे देखे यहा। हमरे सभे आयन हैं, नीक सुंदर सब रहन, हर गुण में तेज रहन, लेकिन कहूँ भी हमार बूढ़ा हमरे सबका बोले नाय दिहीं गाँव वालन के सामने। पीढ़ा पर ना बैठे दिहीं, चटाई पर। हमें खूब याद है, हम जब आयन हैं तो एक दिन चटाई नाय बिछाई रही, पिढ़वा एक ठो फालतू रहा, वही बैठ गएन, वही खातिर हमका जाए कमरा में हूँसी कि तू सबके बरोबर बैठबू। तब वह दिन हम पीढ़ा पर ना बैठन, वह दिन के बाद से चटाई पर बैठन, लेकिन इनके घरे जस छूट देहे वैसे रोइहैं। कहा गा है ना कि नए नए पर जवन नियम धर्म बनाए दा, वह नियम धर्म जिंदगी भर सीखे रहत मन। और शुरुआत में जे मूड़े चढ़ाए लेत है ना, वह रोवत है। हाँ, हाँ, सही कहत है। जे शुरू में चाहे लड़िका, चाहे पतोह, चाहे जवन मूड़े पे चढ़ाए ला, तो फिर उतरत नाय उ, फिर ओका झेलइन के। अबहीं ये दुलरुआ बनाए हैं पुलुलुआ उनका, और सारा पुलुलुआपन इनके निकरि न गा, तब देखियो का बात कहत यही। हमरे सबके तो माना एक दिन नाव लिही, एक दिन मटका वटका कहीं, और जुल्फियाही, और सुकोटई, पता न का का कहीं ही। बड़की घमंडिनिया, उ जे एमबीबीए पास बनी है, जवन तमीज नाम के चीज ना, ने बात करे के तमीज नाई है। अपने बूढ़ा जौन मुस्कियात यहाँ ना, इनका जिंदगी भर रोइहैं, सारे जन्म इनका अब रोए है। तू का समझे, इनके रोए ना चुके। दीदी बहिनी लोग, भैया लोग, एक बात जाना, हमार बड़की जिज्जी बिल्कुल सही बात कहा थी। जैसे छोटवा बचपने में लड़िका का मूड़े पे चढ़ाई ल्या और नई नई आ रहा पतोह मूड़े पे चढ़ाई ल्या, तो ये सब दिन के लिए रोवे का कई देत हैं। तो बहुत ज्यादा दुलार ना करे के चाही, मतलब भर के रखे के चाही। मतलब आप सबका यह वीडियो से यह शिक्षा ले चाही। वीडियो कैसा लगा कमेंट में बताए, लाइक करे का, कमेंट करे का भुलाए जात जात है इतना बड़ा वीडियो देखे के बाद।